कहा तई रंडू, अब चुप्पैत रहू, ना ठीक होए ना, तई के होते हमका का मड़हुई वाली। कहा तई अपन जबान संभार के बात किहू बुजरऊ हो, ना राखी लगाए तोहार जबनिया खींच लेब। तई बने के चपवाबे और उ बुढ़िया बने के चपवाए। ये घरे के मालकिन हम हई हम, और उ बुढ़िया रंडी खाची चूतल लइके कौन मलकियाना चलाए। करे बौड़रवा, रह जल्दी जल्दी काम कर, पेटे के पानी ना हिलत तोहरे। कौनो भी काम करे खो तुम रेंघत रहबू। हे देखा, ढेर चौधरियाई बना जिन करा, तू समझू कि नाहीं? नाहीं ठीक होए ना, जौने काम कही तौने में नस कहीं सारा। करे, तोका सहूर बता दे नस करे, सहूरो बताए पे एकर जीव जर जात बा। तू हमका का सहूर बताऊ, हम तो घरे चूल्हा बर्तन गोरू बछरू खेते कुल काम करी थी। जाए के अपने छोटकी पतोही उड़ंकिये के बताए जाए, दोपहर टांग फैलाए को ले रहा था। उड़ंकिया, करत तऊ सब काम, हमें जान दिने भर तोरे सथो सथो लगी रहा तऊ बेचारी। हाँ, उ तो बेचारी रहबई करे, चाहे कुछ काम करे चाहे नाय, काहे से ओकर बियाह में खूब रकम पाए हो ना, उ तो निक लगबई करे। एका काहे नाय कहा तू कि हम ओकर डेराई थी? काहे का क्यों डेराई रे? उ हमार माई है, तय हमार माई है, जौन तुझे डेराई हम। ए जा तू हरिया, अबे माई तोहार झोटी धई निहुरा रही है, अब माई बहिन सब एक कई डास, हम न हो तोको मारबऊ कर। का करी रे? उछिनिया बड़ी नंगी नहीं है, डर लाग का आदमी मारी न दे, नहीं गाँव जैसो मार बहुत बेइज्जती होए। तोहका त ऐसे चाहबई करी, सोझे में कुत्ता चाटा था। हम इतना काम करी थे, तबो तोरे नाई मन भाव। नाही रे बड़रवा, तै खिसिया जिन, ऐसे कौनो बात ना है, तै त काम करबई करत है। एक बात और कान खोल के सुन ला, हम सुबह से आए खेते में खटत ही, अगर आज घरे खाना ना बना होइए ना, तो ठीक होए ना। अरे खाना बनाए होए उ, इतनी फुहर ना आए उ। अच्छा, अब चली घरे अब। अच्छा, सुन, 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 तैं चल, हम आवत ही। अच्छा, ठीक है, हम जात ही, तू आपन आऊ। उड़नकिया, करे उड़नकिया, लाव खानो न दे। खेतन से खड़काए भूख लाग बा। उड़नकिया, करे उड़नकिया, कहाँ निपुर गया रे हरजाई? एक तो इन्होंने हमरे पिक्चर क्यों देखे माफत के रात हन। जब वही मोबाइल लेके बैठी थी, तबही नटई फारे लागत हन। मना कहा था, एकरे नटइये में बास पेल देई। अच्छा रह जा, देखी खानो वानो बनाए कि नाहीं, तब एका बताई। बतावा ले, एबे चूल्हा बासन नाहीं साफ केन, कुल गंधात बा। रह जा बे, तोहका बताई थे, रह जा। कहो, 12 बज गया, अबे तक तू बिस्तर ना छोड़ू, खानो नो कब बने? खानवा छोड़ा, अबे तक बर्तन ना साफ है। इहो कौनो सहूर है तोहार? कहा तई रंडू, अब चुप्पैत रहू, ना ठीक होए ना, तई के होते हमका का मड़हुई वाली। नहीं, घर में जितना तोर अधिकार बाटे, उतना हमरो अधिकार बा, भतार गाड़ी रे। तई आई है हमरे ऊपर हुकुम डोलावे। कहा तई अपन जबान संभार के बात किहू बुजरऊ हो, ना राखी लगाए तोहार जबनिया खींच लेब। ई रोब जाए कोई अम्मा बाबू देखाओ, वैसे ही सुनिया, हम साहब सुनब ना। जा भाग हट जाए हमरे आँखे के सामने से, तोसे हम बात ना करे चाहित, जना इनकर बुजरऊ हम ना होका रही। छिनरऊ हो, जब तू कौनो काम न करबू, खटिए पसर के मोबाइल चलउबू, काव चपबू, के तोहका हरदम बनई चपवाए? भोसड़ी तै कैसे हमार चापम नहीं रहा रे, रह जे तोहका बताई थी। सुन रे कुकुरिया, तै बने के चपवाबे और उ बुढ़िया बने के चपवाए। ये घरे के मालकिन हम हई हम, और उ बुढ़िया रंडी खाची चूतल लइके कौन मलकियाना चलाए। ददक माई हो, तोहार बोली बहुत बड़ी की रह जा, तोहका बताई थी। अरे हाँ, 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 रुक, रुक। करे का भा रे, का भा, काहे भी तो हम बौरानी है। देख ला अम्मा, अबे तक के कुछ कीन ना हिन, खटिए ब्लेड सिर्फ मोबाइल चलावत हिन, खानो ना कुछ ना बनाए हिन, दुआर मुहार बर्तन सब गंधात बा, ले अपन देखा हम जात हिन। कहो उड़नका दुलहिन, इहे कौनो पद है? उ सुबह रोज उठ चली जाए खेते में काम करे, कम से कम घर के खानो ना बनाई ले करा। चुप मोटकी भैंसिया, भोसड़ी तई आई है हमका सहूर बतावे, एक काम न करबे। हमार बाप 5 लाख रुपये दहेज में दीन बाटे, हमका काम करे भी दे, तोहरे गर्ज होई तई कर। के ना देता अपने बिटिया के दहेज? सब देते हैं। का हम तोरे बाप से माँगे गए रहे का? हाँ रे रंडीवा मोटकी, तै माँगे रहे हा। तब तो तै कहे हमरे पापा से कि हुआँ 7 लाख देत रहेन, हुआँ 5 लाख देत रहेन ना। तब तो तोरे पैसवा भूख लगी रही, देहन तो हमरे पापा 5 लाख रुपये। अब चली हम काम करी। अरे राम हो, तो बड़ी दैया नानी की सुनता हो। ए तूफानी बाबू। हाँ तूफानी माई, आइ गए, आइ गए। हाँ, हाँ, बुलाओ, बुलाओ, आज उन्हों भगवती के लुटुक देख ले। अरे दुलहिन, काव धान हूँ, गउँवा देश वाले काव कहीं कि उनकर पतोहिए मुड़वा खोल के लड़ी है। हे सुन रे बुढ़वा, तोर बात बहुत बढ़ गई बात है। आए तो मारत तो ना जौन कोहड़ली नहीं छितराई जाए। नहीं दुलहिन, हम अपन कोहड़ा ना फोरब, एका पाल पोस कितना बड़ा के। और दे जलेबे, और दे जलेबे। सुन, आज से एको काम हम न करब, कुल तो उन्हन के करे के पड़ी। भैया लोगो, जे जे वीडियो देखत हाथ गया, तो उसी सबसे विनती है, अनुरोध है कि दहेज बियाह कबहू जिन करा, नाहीं दहेज करत जाबा, ई जवन हमार दू जने के हाल भा बाटे, वैसे तहरो सब होए। ई जान ला, काम वाम ते कौन ना करे कि नाहीं हो?